पूरा पूड़ी छानी डारेन, सब्जी बनाए दिहेन, गाजर के हलवा बनाए डारेन और भतो दलिया बनाए डारेन। अब घर भर खइहें आराम से, हम चली अपने भइया का रक्षाबंधन बांधी आई। अरे हाँ बहिनी, गरीब दुखिया हन, ओतना पैसा कौड़ी तो है नहीं लगे, राखी वाखी ले लेब सस्ती वस्ती, और का करब, एतना रुपयो पैसा हमरे लगे नहीं ना। चलो जौन होई तौन देखा जाई। अब हमरे दीदी उदी बहिनी जौन है बम्बई से आई हैं, महंगी महंगी राखी लइके सोने के। अब हम तो भइया उहे 10 रुपया वाली लइ पइबे, अब और का बताई। और बहिनी हरे भइया हरे, आजकल के जमाना मा जौन होत है रक्षाबंधन पे, उहे कुल दर्शावा बा ई वीडियो मा। ई वीडियो आप पूरा जरूर देखा जाए। अरे दुलहिन, खाना वाना बन गया हुए तो लाई के हमें दइ दियो दादा, बहुत तेज हमरे भूख लाग बाटे। अरे अम्मा आइत है, जाई बहिनी अपने सासू अम्मा से पूछ लेई, ओकरे बाद तैयार वैयार होई जाई, हमहू चली जाई अपने नैहरवा, अपने भइया का राखी बांधी आई। लइ लियो गुरु नाव सबेरे उठी, लइ लियो गुरु नाव सबेरे उठी। अम्मा, लियो खाना खाए लियो। लाओ खाए लेई, हाथ गोड़ धोई के कब्बे से बैठ के अगोरत बाटेन कि अब बनाए के लइहें, अब बनाए के लइहें। अबहीं जाए के कहूँ तोहार जून भय बाटे। अरे केतना दिन बाद कुछ हमरे घर मा अच्छा बना बाय, यही से भुखिया और ज्यादा लाग बाय कि केतना जल्दी मिले, केतना जल्दी खाए लेई। हमरे बिटियन का ना आवे क होत ना, तो हम ई कुल चीज बनवइबे ना करतेन। हाँ, देखत हई एक एक रुपया हम जोर जुहाई के रखे रहेन, तो आज उहे कामे आवत बाय, तब्बे तू ई कुल चीज बनाए के लाए बाटियो। ना होत ना, तो वह नून तेल रोटी सब खावा जात आजो के दिने। हाँ बुढ़ंचो, काहे नहीं बचाए के रखबू? हमरे सबके पेटे के अन्न भारी किहे बाटियो, देही पर के कपड़ा भारी किहे बाटियो, तो बचाई लेबू। लियो अम्मा, खाए लियो, आज कुल चीज बना बाय, फिर पता नहीं कहिया नौबत आई ई कुल खाए के। हाँ दुलहिन, लाओ दियो, खाए लेई जल्दी से। अम्मा, एक बात पूछे का रहा। अम्मा, हमरे दीदी हरे सब आए बाटिन नैहरे, महू चली जाई रक्षाबंधनवा मा, राखी वाखी बांधी आई जाए। अम्मा, खाना वाना बनाए के हम कुल धई दिए बाटेन, पूड़ी, सब्जी, गाजर के हलवा, दाल, चाउर और बरा वरा, जौन तू कहे रहिउ ना, कुल चीज बनाए दिए बाटेन। अरे तोहरे नहीं समझ में आवत बाटे दादा, तोहर नंद वंद आवत बाटिन, तू चली जाबू अपने नैहरवा, तो के वह सबका पानी धानी देई, के वह सबका मेहमानी करी आए? सथवा में तोहर नंदोई आवत बाटे, के करी आए? कहूँ नहीं जाए का बाटे, तोहर नंद वंद नहीं है, उन्हीं सबके सेवा पानी करो और यहीं रहो। कहूँ जाए वाए का जरूरत नहीं ना। आए तो होइहें तोहर दू दू तीन तीन ठोरे बहिन, वह सब जनी राखी बांध दीहैं। एक साल नहीं जाबू तो कोनो हुआँ कुछ होए ना जाई। ए मोटकी, अम्मा ठीक कहत है, कोनो जरूरी नहीं बाटे कि हर साल राखी लेके जाओ। ए झिनकुआ के बप्पा, हम कहित बाटेन ना, अब की साल लई चलते हो, राखी बंधवाए देते हो, अगले साल ना लई जायो, अब की लई चलते हो। अच्छा चलो रहे दियो अम्मा, जब मोटकी इतना जिद करत बाय तो जाई बंधवाए लाई राखी वाखी। हाँ हाँ, जाओ जाओ, अपने अपने मन के करो, हमार कोनो जरूरत नहीं ना। मेहरारू के पीछे अपने अम्मा के कहाँ सुनबो, जाओ जाओ। जा, तुहू होई गयो अपने मेहरारू के गुलाम। हम ई नाहीं सोचे रहन कि हमार बेटउआ बदल जाई एक दिन। अरे अम्मा, औते तो होइहें दीदी हरे, अब्बे हम एक दुई घंटा मा मोटकी का राखी बंधवाई के लौट आइब। चलो बहिनी, चली राखी वाखी खरीदी, आपन लइके जाई। आजकल बहिनी बेटवा पतुआ अपने मन के होई गे, केहू महतारी बाप के सुनते नाहीं। अरे बच्चा, राखी वाखी बांधो, केकर इंतजार करत बाटू दादा? मोटकी का जब आवे का होई तब अइबे करी। हाँ, धीरे धीरे साइकिल वाइकिल से आवत होइहें, उनके पास गाड़ी साधन थोड़ो बाटे। बांधो राखी तू बांधो, पूड़ी उड़ी सोहरी ओहरी कुल चीज तोहर भौजी बनाए बाटिन, चल के खाओ। अरे नाही अम्मा, आइ जाए दियो, हमरे छोटकियो बहिनी का आइ जाए दियो, आपन दुनो जनी साथे बंधबे भैया का अपने राखी। हाँ अम्मा, आइ जाए दियो, आइ जाए दियो हमरे छोटकी बहिनी का, तोही लागे राखी वाखी बांधे। अरे बंधतिउ दीदी, तुहू ना जानी केका अगोरत बाटिउ दादा। अरे अब्बे जीजा डुगरे डुगरे लइके आवत होइहें साइकिल वाइकिल से, उनके पास तोहरे जैसा साधन थोड़ो न बाय कि गाड़ी हुए चार पहिया वाली, गरीब दुखिया मनई आराम से आवत होइहें। अरे लियो, आइ गइन मोटका, वह देखो आइ गइन विमल के झोरा लइके, वो पुरान धुरान, ये तो गरीबे के गरीब रहिहें। पाए लागी सासू अम्मा। खुश रहो जियो, नीके रहो, बना रहो। नमस्ते बहनोई जी। नमस्ते, नमस्ते सढ़ुआइन, नमस्ते। आई जा मोटका, तुहिन का कब्बे से अगोरत बाटेन, नाही तो इतने देर में हम राखी बांध दिहे होतेन भैया का। सबेरवे से भूखी बैठी बाटेन, आओ। नमस्ते दीदी, नमस्ते भैया। नमस्ते उमस्ते बाद में किहू, आओ पहले राखी वाखी बांध दिया जाए, ओकरे बाद में मिला भेटावा जाए। ला भैया, हाथ आगे लाओ, बांध देई। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो वड्डू खवाए दियो, इतनी देर से राखी पकड़े खड़ी बाटियो दादा। लड्डू लाए बाटिन मोटकनो, हर बार वह लड्डू उठाए लावत हिन, कब्बो कोनो नीक मिठाई नाही लौतिन हमरे बेटवा के ताई। अरे तो अम्मा, जोन में लाए हैं वही में तू नेक चार दे दियो और का हो। बड़की दीदी बढ़िया बढ़िया मिठाई लाए बाटिन, ओ काजू कतरी, तो उनका बढ़िया नेक चार दिहू। लियो भैया, लड्डू लाए पाएन है, का करी, ज्यादा पैसा कौड़ी रहा नहीं। लियो लड्डू ये खाए लियो। अरे कोनो बात नाही ना बहिनिया, अरे लड्डू खाओ, अगर तू प्यार से हमें खवाए दियो बतासा, शक्कर भेली, तो हम उहो खाई लेई। चलो बड़की दीदी, तुहू बांध दियो, तो वही लागे खाना वाला निकारी सबके, तो नेक चार दिए दुनो जनी का। हलो भैया, सोने के राखी है, 30,000 के बनवाएन है एका। अरे हटो अगवा से मोटका दीदी, तनिका हमें देखे दियो सोने के राखी। अरे दादा रे दादा, 30,000 के राखी, हम तो पहली बार देखेन हो। अच्छा चलो कोनो बात नाही ना, जेकरे जौन अटा जूरा तौन ते लाइस बांधिस। अच्छा हे अम्मा, नेक चार ला दियो दुनो दीदी हरन का। कलिहे तुमका पैसा कौड़ी दिहे रहन, जौन सर सामान लाए बाटियो तौन दियो। हाँ हाँ, काहे नहीं, अबे देखो दियत बाटे ना नेक चार। हाँ हाँ, दियो जल्दी से नेक चार दीदी हरन का, जोने चली हम खाना वाना परसी। अब तो हमका गढ़ू गढ़ू मिलबे करी, 30,000 के राखी लायन जोन। अरे अम्मा, दिए लिए के कोनो जरूरत नहीं ना, लो खाना वाना निकारो भौजी खाई, हमरे सबका कुछु नहीं चाही, भैया हमार सही सलामत रहे बस। लियो पतरका, तोहरे खातिर झुमकी जोन है बनवाएन है, कम से कम 1 तोला का है। 30,000 के तू राखी लायू, यही नाते 60,000, 65,000 के तुमका दियत बाटेन। लियो मोटका तुहू साड़ी लायन है, कम से कम 1,000 रुपया के है। लियो मोटका तुहू देखो साड़ी लायन है, मार्केट से लायन है, कम से कम 1,000 रुपया के है। 1,000 रुपया तोहर खर्चा लाग होई मिठाई के डिब्बा और राखी खरीदे मा। हाँ, तो का लइबे भय है, लड्डू लाए है, तो यही नाते 1,000 रुपया के साड़ी ले आए हैं तोहरे खातिर। काहे से कि हम तो जनते रहन कि हर साल तू लड्डू लावत हियो, 1,000 रुपया से ज्यादा तू पैसा खर्च नहीं कर पावती हो, तोहरे उतना अटबे नहीं करते, तो वही हिसाब से जोन है अपना ले आए हैं नेक चार। लियो, ले लियो साड़ी आपन, ले जाए के धई लियो बैगे सेगे मा। ओकरे बाद चलो खाना पीना खाओ। ठीक है अम्मा। लियो देखो झिनकू के बप्पा, हमका हमार अम्मा साड़ी दिहिस, बहुत नीक साड़ी दिहिस। कोई से समझो ना रेशम का तार भैया, कोई से समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया। देखत है भैया, बाबू, बहिनी लोग, हमार सास कौन मेर के दुइ अखियाई किहिस है। अरे यही मेर के ऊ महतारी करत है अपने लड़कन के साथे, जौन मेर हमार सास किहिन है। एकर मतलब हम गरीब हन तो हमरे मोटकी का 1,000 रुपया के साड़ी थमाए दिहिन। एसे अच्छा ना देतिन, कोनो बात नहीं रहा। हमें ई बात के बहुत दुख है कि हमरे मोटकी का साड़ी थमाए दिहिन और वही के अगवा उनके बहिन का 60-65 हजार के सोने के झुमका दिहिन। हमरे मोटकी का केतना दुख होत होए दादा, और उनके आगे हमरे मोटकी का 1,000 रुपया के साड़ी दिहिन, केतना बड़ा अन्याय किहिन, केतना दुखी कई दिहिन हमरे मोटकी का। चलो अम्मा, नेक चार दे दियो लाई के। अरे दई तो दीन गए है दोनों जनी का, एक जनी का झुमकी दीन है और एक जनी का जोन है साड़ी दीन है छोटकी जनी का। और बड़की दीदी ला रही सोने के राखी 30,000 के, तो उनका जोन है अम्मा 60-65 हजार के झुमकी दीन है। जे जोन मेर लाइस ते तोन मेर पाइस। अम्मा, ई तुमसे के कहिस कि एक जनी का झुमकी दियो, एक जनी का साड़ी आए? जब तुमका हम 10,000 रुपया दे दिहे रहन कि दोनों जनी का 5-5 हजार के कोनो सामान नाही तो पायल बनवाए दिहू, तो ई कौन मेर तू दुइ अखियाही किहू दादा? एक जनी का 60-65 हजार के सोने का सामान दिहू है और एक जनी का खाली 1,000 रुपया का साड़ी थमाई दिहू है। ई नीक किहू है? जब महतारी होइके तू ही नहीं मेर करत बाटियो दादा, तो और सबका तो करहिन का चाहिए। तू ही कुल करत शर्म नहीं लाग? अरे तू तो अम्मा हयू, तुहे तो यही में नहीं करे का चाहिए दुइ अखियाही। जाए दियो भैया, अम्मा का कुछ न बोलो दादा, आखिरकार वही हमार अम्मा हुए, तू उन्हें बोलत बाटे, हमें नाही नीक लागत बाटे। हम हियाँ कुछ लिए के लालच से नाही आए बाटन भैया, हम खाली अपने भैया के राखी बांधे आए हैं। ई हमार राखी अनमोल है भैया, चाहे 10 रुपया के है, तो एकर मोल समझो हमार भैया। और अम्मा का कुछ न बोलो, आज त्योहार है, अम्मा का दुखी न करो त्योहार पे। देखियो अम्मा, देखियो हमरे मोटका बहिनिया का, तू यही मेर उनके साथे किहू, लेकिन तब्बो तोहरे बारे में केतना सोचत बाटिन। हाँ भैया, सही कहत बाटे हो। हमें अपने बिटियन में दुई अखियाही नहीं करे के चाहत रहा। जब महतारी होई के हमहिन अइसन करब, तो और सबका तो करहिन का चाही। आप लोग भी जितने हमार भैया बहिनी दर्शक लोग देखत हुए, सब लोग से कृपया हाथ जोड़ के विनती है कि रक्षाबंधन में अइसन न करे कि जौन है कि बहिन बहिन में दुई अखियाही करे और भाई बहिन के प्यार का पैसा मत तौला जाए। प्लीज रक्षाबंधन में आप लोग से हाथ जोड़ के विनती है और ई वीडियो मोटिवेशनल बनाई गए है कि रक्षाबंधन में प्लीज आप लोग किसी के माँ बाप, किसी के भाई बहन का दिल को ठेस न पहुँचाएं। आप सब लोग से हाथ जोड़ के गुजारिश है कि आप सब लोग ऐसन कुछ ना करें, जैसे हमार भैया बोलिन है, किसी के भाई बहन के रक्षाबंधन के प्यार के धागा से जौन है ना अनमोल कुछ नहीं होते। प्यार के रक्षाबंधन के धागा का प्लीज पैसा में ना तोले। और आप सब लोग प्लीज कमेंट करके बताएं ये वीडियो आप सबका कैसन लाग। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी।